गइल चुग्गा, बड़ी परेशानी है। का बा यार धीरू, बड़ा पैदल गाड़ी है, बहुत जोर लग गया होता है यार। अरे बेकार होइ गयो है, इंजन उंजन खराब होइ गयो है। हमका लगा तेल खतम होइ गया थे। तो तेल ना खतम होए यार, ओके गाड़ी में तेल रहत है। अब सार फटीचर खुदे बा, ओके का तेल हो सार गाड़ी में। रंगाई चला तो बताओ तो फटीचर है। अरे भाई, हमका तो पता ना है। चला फिर देखा जाए। आवा दिया सारे, देखा जाए वहीं। रुका, रुका हो। का हो गड़िया में? गड़िया में का भा? कुछ नहीं यार। काहे पैदल ले जाता यार? अरे सब शौक यार, पैदल रोज चढ़ के चले जात, पैदल चलता ही यार। बाप की चड्डी फटी जाए, दम ना घटे। माई के चोदो, मामो तेरा बहिन के चोदो, महावीर वाला। अरे यार धीरू भाई। का बा हो? बहुत पसीना होता है यार। पसीना होता है? हाँ। चला फिर नीचे चला भाई, पसीना तो बंद कर दी। अरे हमका नीचे नहीं जाके, हमका ऊपर ठीक है। नहीं, नहीं, चल, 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 चल। नहीं, नीचे नहीं ठीक है। नहीं, ऊपर। अरे यार, तो जाबा? नहीं। मरा पसीना में तो चला। हाँ, पसीना ठीक है, इधर हवा लागे, चला बैठो। बैठो। यार जयप्रकाश भाई, दोस्ती कब न तोड़ब यार, तुझसे जा जौन हो गई। अरे धीरू भाई, हमका ऐसी दोस्ती चाहबे का जौन कबो न टूटे। अबे दोस्ती उस्ती माका भोसड़ा, बस खाली समोसा खाली हमका दो ठो रोज खिलाओ करा बस। अब की तोरे ब्याह में इतना नाचब, इतना नाचब, इतना नाचब ना, पूरी गली मोहल्ला देखे लागे। भोसड़ी के हमार बियाह नहीं, हमार लड़का के बियाह। ओए होए अंकित भाई, एकदम हैंडसम लागत है यार बड़ा। अरे सारे, तू नहा करा, तू हैंडसम लगबा। क्यों श्रवण भाई, तुम लेटे लेटे पैसा कमाना चाहते हो? धीरू भाई, वो कैसे? अरे यार श्रवण भाई, तुम तेल लगा के उल्टा लेटो, तो कस्टमर लेके आ रहा हूँ 2 मिनट में। हुआ उबा है, दुर्गा ना उबा, बहुत जल्दी उबा, परेशान ना हो। और धीरू भाई, क्या हो? आइटम, सारे आइटम ही आए। क्या भाभी? मुझ बतिया करो बा? हेलो, हाँ, ले, हमरे के जिगरी दोस्त हैं, इनहू से बतिया कइ लिए, कहता है। ले, ले, बतलाई। हेलो, हाँ, हम इनके दोस्त बोलते हैं। ओ धीरू भाई, एक बात कही। कह दे सारे, फोन दे, नहीं, कह दे, कह कह दी। कह दी। इनके नंबर ब्लॉक लिस्ट कहीं हमसे बात करबो। का बात है श्रवण भाई, कोनो दिक्कत या का? हाँ, दिक्कत यह थोड़ा बहुत। ज्यादा दिक्कत यह है ना, तो इंस्टाग्राम के स्टेटस पे लगा दिया, 24 घंटे में खत्म हो जाए सब। यार धीरू भाई, कोनो एक ठे गाना सुनाओ क्या? आहा, बाप दादा मर गए, गारी सुना सुना, मैं गाना सुनाई। का बा धीरू भाई, का कहा जाता है? कुछ ना श्रवण भाई, बात ऐसा है ना, बात ऐसा है कि सब कहत हैं कि लड़का के पास अगर गर्लफ्रेंड ना रहा है, वो रोड पे आई जात है, लेकिन उनका ये चीज नहीं पता है कि लड़का आपस में दबा के काम चला लिया है। हाँ। कस लौंडे, घरे में बहुत काम काज करे लगे हैं। का भोसड़ी तोरे नहीं लफंगा ही? सुना है कि आपके दोस्त लोग बोल रहे थे कि आप बहुत आलसी हो, बहुत लेट उठते हो सुबह। मैं आलसी नहीं हूँ, मेरा सपना बहुत बड़ा है, इसलिए मैं लेट उठता हूँ, देखने में टाइम लगता है ना। हाँ, बात तो सही बोल रहे हो। तो सही बोल ही रहूंगा, गलत बोलूंगा? सुना है कि आपके दोस्त लोग बोल रहे थे कि आप बहुत आलसी हो, बहुत लेट उठते हो सुबह। मैं आलसी नहीं हूँ, मेरा सपना बहुत बड़ा है, इसलिए मैं लेट उठता हूँ, देखने में टाइम लगता है ना। हाँ, बात तो सही बोल रहे हो। तो सही बोल ही रहूंगा, गलत बोलूंगा? सरकार से ही मेरी मांग है, मेरी शादी कराएं। या तुम्हें रोडवा घोषित करके हमारी पेंशन बनवाएं। यार संगम, हमार विचार है कि गाड़ी लेते हैं यार। कौन गाड़ी ली? थार लिया यार। थार? और का? थार सही रहे कि नहीं? एकदम सही रहे थार। भौकाल दम जे ना? एकदम भौकाल है। लेकिन यार थार में यार 4x4 है, थार स्कॉर्पियो ली हमारे में ना है, स्कॉर्पियो बंद गाड़ी मस्त लागल। स्कॉर्पियो ना लिया, फिर फार्चूनर लिया सीधा। फार्चूनर? और का? फार्चूनर ली कि वो चीज ले ली, रोल्स रॉयल। ले लिया। ले उनका यार का, जोन में सब लेके टहरत है यार, बड़काई गड़िया और कई गड़िया। रोल्स रॉयल और लग्जरी कार ली विदेशी, है ना? ऐसे बढ़िया बुलेटिन ले लिया फिर। बुलेट? और का? अरे हटावा फिर यार, ऐसे अच्छा तो यही सही है। चला, चलिए, चला, अपन अपाची सही है, चला। यार। गाइस, ये हमारे संगम भाई हैं और 2 घंटा हो गया यहाँ पर बैठे हुए। इन्होंने एक गर्लफ्रेंड को बुलाया है और कहाँ बात हुई थी? इंस्टाग्राम पे। इंस्टाग्राम पे? गाइस, इंस्टाग्राम पे बात हुई है। क्या नाम है उसका? प्रिया। प्रिया। तो आएगी ना? हाँ। पक्का आएगी? पक्का। तो 2 घंटा हो गया है, लेकिन यार संगम भाई, एक बात बताएं? बताओ। यार संगम, वो प्रिया मैं हूँ। झाड़े कहाँ जंगलों में पेलियान चला जाता है? बतावत ही कि झाड़े जा रहे, सुनात कम का? अरे सुनात है, देखा जंगलों में रसियन बैठा है, वहीं जाए कोई लगे बैठ जावा, तहीं तेज जुरान यहाँ तो। रसियन बैठा है? और का? अरे रसियन का हुआ है? अरे रसियन तू न जानबा साहेब, तू तो बहुत आवत जात है, देखे हो बात। यार संगम जल्दी से चला यार, तू तो एकदम लुल्ल है, पैसा लेबा फुल। अरे यार कितनी जल्दी जल्दी ले, 1 किलोमीटर लेके चला होता का तो जल्दी जल्दी चला। अरे यार का काम हो तोरे घर में बैठा रहे, जहाँ काम रहे वहीं चले पड़ी तुमका। हाँ चला, यहाँ जल्दी चला। चला। श्रवण भाई चालू है? एकदम चालू है। चला। इस जमाने का, अरे यार डायलॉग गड़बड़, इस जमाने का दरिया। धीरू भाई, धीरू भाई। हाँ क्या हुआ? ये जो इंटरनेट पे अफवाहें फैल रही है कि गाली और उस तरह क्या कुछ प्रयोग करते हैं क्या? ना, ना, अपनी वीडियो में हम कहीं गाली वगैरह नहीं देते हैं और न तो गाली देते हैं न कुछ, संस्कृति वीडियो बनाते हैं। अबे भोसड़ी के, कहाँ पर चढ़ा चला होता, उधर जा। अरे धीरू भाई, सुनने में आया आपका फोन चोरी हो गया। हाँ, हमारा फोन चोरी हो गया। तो रिपोर्ट विपोर्ट थाने में लिखवाए हैं? हाँ, थाने गया था, वहाँ पर बाइक चोरी हो गया। अरे भगवान के ऊपर भरोसा रखो। भगवान के मंदिर भी गया था, वहाँ पर चप्पल चोरी हो गया है, कहाँ जाऊँ मैं? अबे यार जयप्रकाश भाई, श्रवण भाई के ऐसा स्वर है ना, ऐसा स्वर है, हाँ। मुर्दे में जान डाल देते हैं। बस? हाँ। हमारा एक दोस्त है, उसका ऐसा सुर है, हाँ। ऐसा सुर है कि मुर्दे की गांड में लात डाल। कोई जानी रुतबा बहुत है इस जमाने में, लेकिन गांड फट रही है 200 रुपए कमाने में।